कौनो दिमाग लगावे के परी, जाड़ ये साइत ज्यादा होत है और नैहरे तो जाए के है भैया। हाँ, बूढ़ा तरह कुले मिर्चा तुरवाए लाए हिन खेते मा से, अब तीन बोरा नेबुआ अचार बनवाए बनवाए अपने बिटियन का दीहैं। बिटियन इनके नैहरे, ससुरे से नैहरे आई गई ठंडी मा, बना बनावा खाए खाती। लाओ कौनो मेर, एक तो महतरी ओहमा नहीं फोन लगावत है साइत। हेलो, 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 यम्मा, का भाई? का जानी कैसे फोनवा लगायो कि टुरुनुरु बजबे नहीं किहिस। लागत है नेटवर्कवा नहीं रहत ना ये साइत। और बताओ अम्मा, का हाल चाल है? देखियो ललिका, बड़काई जीजी झूठे फोनवा अपने लगे से लगाई के और कहा थी मने इनके अम्मा के फोन आए है। ये हमें ये चूतिया बनाओ थी ठंडी में नैहरे जाए खाती। हे, कहूँ इहे आइडिया कहूँ दखिनहो जिज्जी ना अपनाइ लिए। बस हम ही रहि जाई एने दुइनो चुड़ैल के बगली मा। अउ कुल मिली हमें दाएं दाएं ठंडी भर काम करवावे बूढ़ा होने के बिटिए। एक जनी तो यही नहीं, एक जनी डोले उचट के चली आई ही। लाओ, दखिनहा जिज्जी आइडिया करे, उससे पहले हम ही आइडिया कर ली थे। हेलो, हाँ भौजी, कबे नहीं से का फोन करत रही हूँ? हाय बहिनी, देखो, मिनटिए भरे में का जानी कौने भौजी के फोन आइगा कि साला बजबउ नाई किहिस, और ये बतवा हो लागी ने। अरे, जब इनके दुइ जनी के भौजी अम्मा के फोन आए, तब हमरो अम्मा के फोन आई। देखा जाई जौन होई तौन। हो लियो, छोटका के हम नीक समझे रहनी है, तो बहिनी इतनी चापटर निकलिन। बड़कई जीजी तो बड़कई जीजी, ये बड़कई जीजी ज्यादा स्मार्ट निकल गई। हमें चूतिया बनाए रहिन। वह वाली कहावत है ये, मैं अपने नैना तुझे दूं, मैं झुलाती रहूं। हाँ अम्मा, ये खाना वाना खाए के घामे बैठी हन। और अम्मा, बोलिए ना, पहचान पौतू का? हम तहार बड़की बिटिया मोटका बोली था। हेलो, हाँ अम्मा नमस्ते, का करत हो? ये साइत बड़ी बिजी रहत हो, फोनवा नहीं करत हो। का भे भौजी, भैया के तबीयत खराब है, गोड़ में उच गया है, अकेले तुम्हें कुल करे पड़त है। हाँ अम्मा, घर के कुल काम बूत खतम होइ गवा है, बैठी है नहीं है। बूढ़ा लाए के इहे मरचा और नेबुआ तूरी के लाए पटक दीन है, मरचुआनी खाए को उनके मन कहत है। का कहियो अम्मा, तहरो खाए के मन कहत है, तब बनवाए ली मम्मी। ए अम्मा, एक डब्बा बनवाए ली, ओलिहे चली आई। वैसे मिली जाब, भतीजो बहुत दिन होइ गया नाई देखन है। हाँ भौजी रोज रोज फोन लगा लगा ताना मारत हिन। इन्हें भतारा काटो देखो, का जनी कौने दिन इनके भौजी रोज रोज फोन लगा ताना मारत हिन। हम पछड़ गइन, ये दू जनी पहले जाए प्लान बना ली। रुकी रहो, जाब तो पहले हम ही, चाहे जौन हो जाए। अरे मोरी बाप, अरे मोरी अम्मा, तहार गोड़वा टूट गयो भौजी, भैया परदेस चला गए, तू हमें बतायो काहे नाई? अरे दादा, कौने दिन तहार ई बिटिया कामे है? मेरे बियाह की हो यही खातिर तो कि कुछ हुआ जाए तो चली आई। रुकी रहो अम्मा, बस हम अब्बे बैग झोरा टंगाए अब्बे आई था हम। काव कहे भौजी, अम्मा के तबीयत खराब है यही ना? अरे हमार भौजी यही तो काव काव करत होबो, अम्मा ध्यान देत होबो, भाइयों गोड़ टूट गए है कहत हो। अच्छा, तो तीनों जनी अपनी अपनी माई के लगे फोन लगाए बतुआत हिन, काम काज यक नाई करतिन। रुकी रहो, चली अम्मा के बताई, तोहरे लोग के सारी बतकही झारे न तो कहियो काम। हैं, कहिन है कि दीदिया अचार ले जाई, दीदिया ससुरे जाबे है और दीदिया खातिर अचार नाई बनौती नेबुआ के इनके लोग। बैठ के बतुआत हिन फोन लगा लगा अपने नैहरे। इतना हमरे घरे सब तैयारी है। हाँ, रुकी रहो, अब्बे तोहरे तीनों जनी खोज खबर लीत है। हाँ भौजी, का करब, हम ये नेबुआ के ढेपी एपी तूरी थे, धोई वोई, काटी वाटी, रस वस गारी, हमरे बूढ़ा के बहुत चोट चटकार खाए के मन कहत है बुढ़ंचा का। हाँ, बहुत दिना चटक के खाना वा खाई नहीं पावत हिन, तो ये नेबुआ ओकरी था, हमरे कौन काम है। कौनो से इधर काम नाई रहत, पर का करे, कमवा करे करे दिना बीत जात है, पता ही नहीं चलत है। बहुत छोट दिना हुआ था ना। ये अम्मा, तै चिंता ना कर, अब्बे हम आई थे तो डॉक्टर खिया तुहाँ लेके चली थे। आई, ई हम का सुनी थे? बड़काई भौजाई नैहरे जाए के प्लान बनावत हिन। अरे ये मोटका, ई ठंडी में ऐसे भागी जात हिन। रुकी रहा, चली पहिले अम्मा कुल खबर दी दादा, ई हमार घरा बिलान जात है फोन के चक्कर मा। नंदिया, नंदिया, हमार अम्मा कुछु नाई करावत, बड़ी मनबढ़ है। माई बिटियो खाए लीहैं, सौकेरे बन जाई, खाए लीहैं, थरिया टार दीहैं। अब पूरे गांव घर दुआरिया दीहैं। केतनो कहो नाई सुनतीन बहिनी, मनबढ़ है। आ जइहैं वही अपने भतारे के तो सुधरिहैं। केकर हाल चाल पूछती हो अम्मा? हमरे बूढ़ा के? हमरे बूढ़ा के का होई? हमरे बूढ़ा कुछु ना होई, सबका होइ जाई पर उन्हें कुछु ना होई। खाए लीहैं माई बिटियो, घर दुआरी दीहैं घूम घूम। अहि रे दादा, देखत हू हमरे अम्मा का कैसे घुघटा होए, हमरे अम्मा का मनावत हिन कुछु होइ जाए दादा। यस पतोह, चलन जीजी के बोलाए के लेके आई थे। रुकी रहा, अपने बड़कई दीदी के बोलाए लेके आई थे, तो इनका तीनों जने गठावा जाते हमरे लोग। अम्मा के जरूरतिये नाई ना, हम दुइनो बहिनिया इनके दुइनो जने के मार गिरावा जाई। रुकी रहा, ज्यादा इनके लोग के चबलूका चढ़े लाग है। ये जीजी, चुप्पे से सुनियो, देखो इनके लोग केतना ई अम्मा के और हमार तहार बुराई करत हिन। का कहत है बच्ची? इन्हन कुल आपन बुराई करत रही। चुपाई मार के सुनो, देखो अब काव काव कहत हिन तोहरे हमरे बारे मा, अम्मा के बारे मा। काव कहत ही माई? बड़की नंदिया? अरे बड़की नंदिया तो दादा एतनी छहरबाज है, जैसे जड़वा बाढ़ा तैसे बोरिया बिस्तरवा पेक के सो चली आइस। कहिस कि अम्मा हमें आने पठे दे, नहीं खरवास लाग जाई तो उनके लोग का बहाना होइ जाई। सुनियो दीदी, सुन लियो जिज्जी, काव काव कहाथिन। काहे? मने काहे चली आइन? जनतियो नाही, वह रहतीन ससुरे, त जाड़े में खाना बनावे के परत, बर्तन माजे के परत, कपड़ा फींचे के परत, यही कुल मारे चली आइन। अब यहाँ रहिहैं, तीन तीन ठौरी भौजाई हईन, ना खाना बनावे के है, ना कपड़ा फींचे के है, रजाई ओढ़ के वल्ली रहे के है, अब फोन देखे के है दिन भर, आपन गुटुर गुटुर खाए के है, जौन मन कहे तौन आर्डर पर आर्डर दिए। माई तो उनके कहबे करी, हमरे बिटियन का बनाए खाओ। हई नाई तीन तीन जनी करे वाली नौकरानी, यही मारे भाग के ठंडी में चली आइन है सुकुवार। और कैसे अपने बिटियो के बोलाए लिहिन है, तैसे पतोहियो हुए। चल, चल रे चल, अब्बा इन्हन तीनों का गरियावा जात है, चल। ए, तीनों जनी बतवाए में हुआ तैसे ताको। लागत है दोनों डैनी आए पिछवे खड़ी हैं का? कहो, के के चुगलिया बतवात हो हमरे माई बिटियो का? हम बतवात रहन, काहे मुँह में हली चली आवत हो? वत्ते खड़ी रहो तनी भर। घुंघटाहा कहाँ गई? घुंघटाहा का आगे करो। का हो? का कहत हो? केका घुंघटाहो कहियो है? हटा तनी बड़की जीजी। का कही हुए? खाए खाए गाँव घूमत ही माई बिटिया। हाँ कहन, का कह लेबू बताओ तू, का कह लेबू हमार? ए, ज्यादा बोली बोली ना, तहार बाप के दिन नाई खाते हम, अपने बाप के दिन खाई थे। मुँह पकड़ घुमाई देबे का जाने रही हो। हे, इतनी हथला देके केहू अंते बतवायो, पकड़ मुँह तूर देब, होलंग घुसमुड़ देब, जाने कि नहीं? हैं, तीनों जनिया ते तोरे जे दीदी आही छुलाछन, जेकर ससुरे नाई रहे के मन कहा। हे, हे, केका कहिस रे छुलाछन? केका कहिस? तुहैं, तुहैं कहन है रे, का कह लेबे हमार? हे, हे। हट छोटकी, तनी पीछे चल तो। अच्छा दीदी बात की है, इनके लोग से सोझे मुँहे न बात की है, कुकुर चमाइन लोग से। हाँ? काहे छुलाछन कहू है? बताओ, तोरे ससुरे से दाल आवा कि चाउर आवा कि पिसान आवा कि तार भाई भौजाई के दिन खाई थे, काहे तई छुलाछन कहे सब में? काहे हमार भाई बाप तोहे दिए? तहार भाई बाप तोहे अघुआए के पेट भर के तोरे ससुराल वाले के तहार भेजिस, तो तू हर दूसरिया यहीं चली आवत हियो। 2 महीना वह रहबू तो 4 महीना यहाँ है। लड़का बच्चा भाई भाई यही करतूत से तोरे। हे भौजी, तू बहुत ज्यादा नाई बोलत ही हमरे जीजी का। जाने रही दोनों बहिन मिलके तोरे तीनों जनी कहीं मारत मारत घुसमुड़ देवा जाई। हे, बहुत ज्यादा बोलत हिन। हे आओ तो, हे आओ तो, चल ललकी, तीनों जनी मार के, तीनों जनी भिड़ के इन्हन दोनों का पीटा जाए तो। हे ऐसी ताको, अब आओ, अब आओ, अब बोलो तीनों जनी। बोले का है? अब चलो धोवा जाए, काम करा जाए तो काम करा जाए आगे, बड़ा कुल टहल परा है। हे अब तो तनी भर आ तनी तोहरे ऊपर कूद जाई तो हम। वाह दक्षिणा दीदी, बहुत सही कहत हो। कूदो, कूदो एकरे ऊपर। बहुत एकरे चर्बी चढ़ी, कुल चर्बिया झारो, ना हो तो हमहू कूदी साथे। नाही, नाही रे ललकी है, हमरे न कूदे बेहोश होई जइहैं। ले, ले, और बोलबे? नाहीं, नाहीं बड़की भौजी, रहा दियो, अब ना मारो। अब हम आजे अपने ससुरे चली जाब। गोड़े गिरी थे बड़की भौजी, अब ना मारो। चल रे ललकिया, तहूँ मार, हमहूँ मार, दुनो जनी मिल के मारा जाए। हाँ जीजी, चलो। हाँ? भौजी, गोड़े गिरी थे, ना मारो दुनो जनी, ना मारो दुनो जनी। काहे ना मारी रे? तो गोड़े गिरबे तो नीचे निहुर के मारब तुहा हम। बोल, और करबे चुगली, और करबे चुगली बूढ़ा से तोरे दुनो जनी? ना करब, ना करब भौजी, ना करब, हम दुनो बहिन चुगली ना करब। छोड़ दियो हमरे दुनो जनी का।